तो भइया बिल्डिंग वालो, देख देख जलो हम्मे, जौन आनंद हमरे छप्पर मा है ना, कसम से यह गर्मी मा बिल्डिंग मा तो नाई है। हाँ, जब लाइट चला जात है, बंद भय तोहरे सबके एसी ना, तो भाग के छत पे टिकत हो, ये जान लियो। और हमरे हियाँ बिजलिए नहीं लगवाए ही, कोनो जरूरते नहीं पड़ा है छप्पर में लगवावे क हियाँ। बहुत ज्यादा गर्मी लागत है, मेहरारू बैठ जात ही, जौन बेनिया हमरे डोलावत ही ना खाना खात के, कि मजा आ जात है। बप्पा, मान लिया परी यार, मर्दवा सामी तो बड़ा बेशरम आदमी हो। का भय रे सारे, का भई? मने कहिया बड़की अम्मा तोहरे बेनिया डोलावत ही, हाँ, क्या हो भैया लोग के सामने, कि जे में बैठत तो बेनिया डोलावत ही। तो अबे सारे, भइयो लोगन के सामने ना कही, हैं? तोका कोनो जरूरी है सबके सामने कहो? नहीं, नहीं, कहो, का है ना कि बड़की अम्मा कई पुरनके घरे कलंगिया आवत देखेन है हम। वही केवारी में आम झोरत रहे, जानियो? तो हम कहेन दौड़ के हम पहले पहुँच जाई और खबर तुम्हें बताई देई। अबे तो इनके बताई दीस रे, हाँ? ये तनी बेरे घंटा आराम करते हैं, ई घरा के बताई दीस कि यहीं बाटी। वे भला कहाँ नहीं जनती, जहाँ जहाँ तार बैठका है ना, वो सब जानती हैं वे। और बड़के बप्पा, बात ऐसन है, पता नहीं कान काहे पूरा जान लो काली जी का रूप धरे हैं। इतना तेज गुस्सानी है कि पूरा लाल पियर भई बाटी। अब तू कवन गलती करे हमें पता नहीं, लेकिन हम दूरिये से देखे ना है, ठीक है? करिए आज काली लागत ही, हमें तो रोज काली माता लागत ही बे, हमेशा चढ़िन रहत ही। काव कहो बाटे, काली माता हम लागित है? अरे, यह गुस्सा लागत है ना कि तुम्हें हम बनाई दे बजरंग बली। अरे यार, काली माता मतलब जौन सब गांव भर पूजा करत है, बहुत बड़ी चीज होती है, बहुत बड़ा सब मानत होन है। हम यह पर्पज में कहने भाई कि तुम्हें बहुत हम मानित है। चला होते हमें सिखावा ना जाने कि नहीं, हमें कुल पता है तू कौने पर्पज से हमें बोलत बाट्यो। लेकिन उ कुल छोड़ा ही, बताओ तू यह का धंसा बाट्यो, यह का धंसा हो, तुम्हें कोनो काम वाम नहीं है? अरे तो काव करक है, जौन जौन कहू रहा तो हम काम निपटाए के तब आए ना, आराम किए ना, अब काव करक बाय? इतना तो काम चोर हो ना, इतना जीव लुकवाउना हो कि काव कही। सुबहिया मन के घर से फोन आए रहा कि आवे घर के कुछ काम बाटे, दिव्या दीप सोनी के भागवत बैठा है, जाओ कुछ घर के काम कराओ, जानो, नहीं रही तो चार ठो कुर्सिया हर बार धरो। हाँ तो बोलाइन है तो जहिया खवैया होई तहिया चला जाबे, अभी का हो जाई? हाँ, बस तू खाली खाए जायो, काम न करावे जायो, इतना जीव लुकवाउना हो तू, इतना काम चोर हो कि काव बताई हम। अरे चला जात हो, चार ठो नात बात है 10 ठो, नाई कुछ तो अपन ओढ़ने बिछौना सबके तकिया उकिया खटिया उटिया लगाई देते हो, अपन सब सौतिन अंखा पंखा सबके लगाई देते हो, जानियो कुछ नाई दो ठो गनवा गावे हम जाबे संझा के ना, तो तू चला चलो, इना रहे कि हाँ इबे नाई करे ये। तो बात यह है ना कि जैसे उनके 10 ठो नात बात जुटा हुई हैं, तो गौवा भर तो हमें जानत है, लेकिन अब जैसे केहू नात बात देखत है ना, तो अजीब नजर से हमें देखत है। अरे बड़के पप्पा, एक बात बता दी, अपने आप को तो खूबसूरत ना समझो कि हम बहुत खूबसूरत ही, तो चार मेहरारू हमें ताकत ही, चार बिटिया ताकत ही। अरे सब एकरे मारे ताकत है कि हड्डिया में मसुइया लाग है कि मसुइया में हड्डिया लाग है। कलुआ सारे बे तोका हम दुई झापड़ लगाई देब, समझे कि नहीं समझे? हाँ, गौवा में हमरे अस केहू हइयो है? हाँ, यानी कि अस तो केहू नहीं है, ना जवानी ही गरत है, ना बुढ़ापा ही गरत है। जब से हम ब्याह के आए, तब से नहीं ऐसे देखित बाटे। हम तो वैसे रहि गए, लेकिन तू तो कई गुना बाढ़ ही गयू ना, तू तो बाढ़ी दिन दूनी रात चौगुनी। बिना मतलब के बोले ना झिनकू बापा, बिना मतलब के बोले ना, नहीं ठीक ना खाई, एक बात तू जान लियो। हाँ, हमसे खराब के होई नहीं। हाँ, दुनिया के मेहरारू केहू देखो, उनके मेहरारू देखो, उनके मेहरारू देखो। अब हम देखा थोड़े तू आग लाग जात है, जरजोरी हो जात है। अरे नाही यार, तुम्हें देख के तो हम खुश हो जाइत है कि हमारी है एक पूंजी है जो दिन दूनी रात चौगुनी बढ़ी है। यहाँ पौंढ़ा ना रहो, जाने कि ना, यहाँ से उठो और जाओ कामे पहिया। देखी थे गाँव भर में सबके बियाड़ा के खेत का बता कौन गोड़त हिन, जोतत हिन, बनावत हिन, और तू कहूँ यहाँ पौंढ़ा रहत हो, कहूँ पौंढ़ा रहत हो, खाए के नहीं खड़रम और काम के नहीं पड़रम। तू यह मेर करत हो नहीं, अरे तोहर तो जौन दुर्दशा हो जाई कि हुए भरे, तू चिंता ना करो, आवे दे लड़कन का राज। भैया हमार काम तो बनी गवा है, दुइनो जनम लगाए बझाए पाइत है, तब भाई हमार कुछ इनकम हुआ था। नहीं जाओ भैया, से उठ के कहा करो, लेकिन तोरे कान में ठेठी दिया सुना नहीं पड़त नहीं। चल रे कलुआ, कुदाल उठाओ, चल, गोड़ा जाए तो बियाड़ा खातिर खेत। सुखे बिया डालिन, ललका बिया डालिन, दखिनहा बिया डालिन, उनका मर्द लायकदार है, वह सब आपन करवाए ली काम। सबके जाओ देखो, तते जरई आई गए। और ये, इनके किया ढोरा परा रहा थे, इन्हें बैठे बैठे खाए के चाही, करे कुछ न कहो, इनके अंग डोले ना। अरे बड़की अम्मा, पुरबहाव के बियावा पड़ गए, तुम्हें नहीं पता है? पड़ गए हुई। हमसे का मतलब है? और गउँवा भरे के इलाका जवार के बताइ दे ससुरो, केकर केकर बिया परि गए। बुड़बक परि गए। चुप बे। बप्पा, एक बात बताई देई, ना तोहार हम चाय जानी, ना तोहार हम समोसा जानी, ना तोहार हम पकौड़ा जानी। तो जौन हमरे मन में आई, सही सही बात सब हम बोलब। अरे, तोसे केहू पूछे तो बोलबे कि ऐसे बौरे होने से बोला करबे? के तोसे पूछा था सही हो गलत बे? जा भाग यहाँ से। हे, बहुत चपर चपर में लड़के डांटे ना, एक बात तू जान लियो, जाने कि नहीं? का ऐसन बोल दिस, का बोल दिस? बहुत अपने आप के मैन हिटलर मैन बनत बाटियो। अरे बड़की अम्मा, जानो नाई, जौन हो पुरबहा वाला कह दिहन कि उन्हें के बियावा बोए गए, वही खलती हमरे ऊपर बिधुआई गए ये। हैं, तो उनके बोए गए तो तोरे का बिधुआई गए रे? हम बड़की अम्मा नाई जाने ना, बात कुछ ऐसा रहा कि उनके बियावा ही नहीं गए, खरीद के लेके आई ना काका हियाँ से, जरई छोड़ी ना, ओकरे बाद में कौन किनारा बनाई ना, पानी चलाई ना, चार ठो लड़कन बैठा के खिलाई ना, ओकरे बाद छोड़ी ना, तो वह ये ना बुरा लाग गया और का। तो वह डांटत रहे कि मतलब हम चुपाई मारे रहे, कहूँ तो जाने ना जाओ। तो ठीक है, हम का, हम तो कौन बड़की अम्मा कोनो बात बताना, 4-5 दिन हो गए उनके बियाह पर, कौनो बात तुझसे ना कहना है, लेकिन फालतू में हमरे पीछे पड़ा रहते हैं नहाए धोए के। कहो, कहो तुम्हार भगवती माई लइके चली जाए, घर के कौनो काम होइ जाई, तोहरे किया पड़ जाई, ढुअरा पड़ जाई, नाई सफरी के हाल आओ कई ढारी, एक ठो दुई ठो मजूर लगा, गए रहन के माई कहिया तू वहाँ कौन किनारा गोड़ा है, खेत बनावे, बिया छोड़े, वहाँ भगवती माई लइके चली जाए, लीले खोते तसला पर बैठ के लीलत है, काम करे के भाई इनके घुन लाग है। अहो, उनके माई कहिया जे बाटी सत भतरा, उनके जाए के काम करवावत है। आज से जाए के उन्हें तू लीले, जाने घरे तो हम दिया बनाई पिए लई कहिया। मना कहो था ना कि पकड़ के चचवा वहीं छी दे, बस वही लागे मर मुराई जाए। दिन दुनिया के डराई था, लाज के मारा नहीं तो तुम्हें हम सुहा कही दे वही लागे। अच्छा, एक बात ही बताओ, तो खनवा वहीं खाए खाए आज से पुरबहिया? हाँ, रहबो के हो वहीं। जाओ तू अब नहीं घरे जाओ, घरे आए ना, नहीं तो हम कफन निकारब। भैया, आज के गुस्सा तो बढ़िया निकल गया हो, हमें वहीं रहे खाए खाए। बहुत पुरबहिया जवासा, जो, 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 भगवती माई लेके चलिए, तोहर मौत ना होई जाए। अरे बड़के बप्पा भागो। भागे में तुम्हें मोटका पकड़ पइबो, दौड़ी करो पीछे अब। नहीं, रुका रहो, रुका रहो, तो भगवती माई लइके चली जाए तू, तोहर जवानी चरचरान है, जवान तू बरा जात हो, रुका रहो, रुका रहो। ये बाप रे दादा, कहूँ वह मड़हम पौधा रही है, कहूँ तेवराइन के मड़हम पौधा रही है, कहूँ जाए कहूँ मनीष के मड़हम पौधा रही है। इन्हें घर का काम नहीं दिखाता है, ऐसा का आँख दीदा फूटी गए, जरी बरी गई बात है। और दूसरे काम रहे तो कहो सारा दिन लाग रहा है, हाई जा कटऊ। हाथ तोरी के, लागत है गड़बड़ाई गए। चली बड़के बप्पा से चाहे समोसा यार मिल जात है, इतना बड़ा दिन हुआ था, कुछ खाए पिए के मन करत है। भैया, जेका चाय समोसा काटे खोए मार देवा सामी, आओ, आओ चली लइके शिव कुमार यहाँ से कटाई सबका। हमार गर्लफ्रेंड चली गई दिव्या दीप सोनी है गाना गावे। अरे भैया, तोहरो सब आयो हो, हमरे घर भरे खवाई हो उनके हियाँ। चली तो वही पूरी उड़ी चापब हम 5, 6, 7 दिन। जाए दहिजरू पुतऊ बुढ़ऊ ना भगवती माई लइके चली जाए, इनके खटिया निकरे, इनके दुनिया मान निकरे, इनके पचार निकरे, चार के कान्हे चला जाए भगवान। इनके लहुरा बहुरा रोजी न करे, के लहुरत बहुरत न रोजी करे। हाँ, जितना हमें कच्चा की है ये दहिजरू पुतऊ, उतना एक की है, मरिए सड़िए तो हम पूछब ना, एक लोटा पानी नहीं देबे। मम्मी, चल मामी हियाँ रहा जाई, नाई आवा जाई। हाँ, बुढ़ऊ धान वान बैठावे। अब जा 1 रुपया न बुढ़ऊ के दई दिन, न काना के दई दिन, जेकर अखिया फूट गए। अब इतना इतना रुपया लगाई के ऑपरेशन कराए, न समूह के रुपया निकाल के या। अब कनाई चावन कोई आँख फूटी जाए, एक एक बैठ बैठ बतकही करती। ए दखिना, ए, ए दखिना, ए। हम केहू के रोके नाई रुकबे। हमार 3-4 दाई से रिसिया रिसिया भागे, हमें सब मनाए मनाए ले जाए घरे। कई दिन बुढ़वा दहिजरा के पुतवे करत, जौन करे मन में आवत है। हाय, गाँव के मेहरारू भतार काटा लोग, उनके मुँह पर उनके वाली, हमरे मुँह पर हमरे वाली। आज हम रुकब नहीं, दुनिया में चली जात, दहिजरू पुतौ लिए अपन घर दुआर राज रियासत लिए। अरे ए बहिनी ए, अरे रुका भला भाई नहीं कहे। नहीं जीजी, हमें जाए दियो। जाओ हमार बहिनी, बड़े माथुर के मनई है उ। कहाँ जाती हो गठरी मुठरी लइके? हमार जीजी तो नहीं जाने, दो तीन किस्त समूह के निकाले रहे, जाने 1 रुपया के फर्क ना का हो। वो एक जने बाटे वहाँ से फोन कई के गारी दिया था, इनके खेते उनके खेते मुड़ कई के मजूरी कई के तो हम लड़कन बच्चन के खवाई तो जियाई तो जाने खेतों बारी काम करी। बुढ़ऊ एक एक बात बैठ के मेहररुआ ने पेश करत है उनसे। जब होता तब अम्मा फलाने के साथे, ढेकाने के साथे, मेहमाने के साथे इल्जाम लगावे करिए, जाने कि नहीं, क्या साथे चली जाता। अरे हमार बहिनी, तू महा बउरही बाटिउ। अरे तोहरे सास ससुर है तो तुहें कचुआए है, बोलत है, आज है बिहान में नाई रहिहैं, जानियो कि एकर सास ससुर जिंदा बैठा है, केहू बैठा है? दूर जाओ पियासन मरो, तू हमरे पलवारे के नाई देखत है, घिनकू बप्पा कहिया। अरे वो सासो ससुर ले बेहतर है, जानियो, एक काम नाई करते। हाँ, सारा कामो करी, ओकरे बाद देखत है फरमाइश एक पर एक वे लगाए रहत है। और कच्चा इतना करे है ना कि अब का बताई। लेकिन ये हमार बहिनी, जौन करमवा में लिखा है किस्मतिया में ना, वह इतना हुई। जानियो, तीन दफा हमार बियाह इनके हियाँ से उसट भई रहा, चौथे दफा एक पंडित करवाइन है बियाह। हमारो अम्मा कहत रही, "बियाह न करो, बियाह न करो, लड़का ठीक नहीं है, यक्के लड़का है, बियाह न करो, हमरे बिटिया के बड़ी दुर्दशा हो जाई काम करत करत।" लेकिन हमार बाबू नहीं माने, हमार बाबू कहिन, "बियाह करब तो वही करब, धन दौलत इतना है, खेती बाड़ी इतना है।" एक दिन हम कहेन कि हम गन्ना नहीं छीलब, तो उठाए सोटा कहत है कि तोर दादा आए खेतवे पहले पूछी ना तो खेतिया के करी, चलो गन्ना काटो, गन्ना छिलाओ, सरसों काटो, कुल काम करो, हमार जीजी कुल काम करी थे। ओकरे बाद हमसे लड़ाई झगड़ा, बोली बिसेड़ी सुनावत, एक काम नहीं करती बूढ़ा। कहीं हमार आँख खोलाई, हमार गोड़ पिरात है, हमार घुटना पिरात है, हमार मूड़ पिरात है। खेते से काम करके आई तो घरे काम करी। ए बहिनी, हमरो बप्पा आए रहे, ठीक है, तो खेतवे देख के बियाहवा किहिन ना। हमरहू एक जने इहे तान तूरत है कि रे तहार दादा आए रहे, पहले खेतवे पूछी ना कितना खेत है, ठीक है, तो तुहू चलो करो। तो करित नाई है, कहाँ चली जाइत है? कुल काम करित है, घरहू करित है, बहरहू करित बाटे। हमार जीजी बूढ़ा ऐसन नाई रही, बुढ़ऊ चाहे जौन चूल्हा चौका देखत रहे, लेकिन अपने गाँव में हमार जीजी दुइ तीन मेहरारू ऐसन ही भतार काटी कि जरा जाए हमार जीजी, खांसी आई जात है बिचवा बिचवा में हियाँ। सुबहिया चाय नाई पियन हुई, 12-1 बजे दतुन मंजन करेन हुई, जाने तबीयत खराब रहा तो गटई में खराश होई गए, बोल नाई पाई थे हमार जीजी, गटई ऐसे खराश होई गए, भाई भाई आवाजी आवत है। अच्छा है, चलो, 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 चलो घरे चलो, लौट के चलो, यही हाथे गोड़े। भौजी नहीं के दुनिया के मेहरारू के काहे के लिए तू करबो कि वो बहुत रिसिया रिसिया भागत रही, बहुत रिसिया। यही गाँव में देखत रहे, जौन मेहरारू अपने ऊपर मट्टी के तेल डाली, केहू घर घर के पतोहन के चले जाओ, पूछ लो, केहू अपने सास ससुर से खुश नहीं है, वो नहीं खुश है, जौन बदमाश आई है दो तीन ठो बाटी, जाने 36 करम कई कहे। हियाँ से लइका बम्बई तक वहाँ नहीं खुश हैं। मर्द बहिरे आपन मजा करत है, मेहरारू घर मा मजा करती हैं, वह नहीं खुश हैं भतार काटो। लेकिन वनहु का खुश हैं, जवन नौ नरक भय रहा, जवन नौ नरक भय रहा कि हुआ ही तमाशा ऐसे गाँव में नहीं देखा है। यानी उन्हें भतार काटिन तमाशा तोहरो देखत हैं। बाकी गाँव भर में चली जा, तब दामन पुरवा है ना, केहू घर के पतोह नहीं खुशी बाटी, ना सुखी बाटी। सभे सास ससुर से परेशान है, लेकिन केहू सास ससुर बैठा नहीं रहे। और जौन बुढ़िया आज बहिनी परेशान करे ही पतोहियन के ना, वह अपने ससुइयन से कोनो खुश नहीं रही। वनहु के पच्चर पर आ रहा, यानी उनके तो खा पिए दुश्वार रहा, पेटे का अनाज नहीं मिलत रहा, यानी लेकिन अपन समैया सब भुलाए जाती हैं। नहीं हमार जीजी, खुद कहो, लेकिन अब की लौट के चले के ना कहो हमार जीजी, ना कहो हमार जीजी, अब की लौट के चले के ना कहो, तार बतिया कबो काटी तू नहीं। सुनो दखिना, हमार बात ही मानो, ठीक है? तोहरहू नैहरवा दूसरे घर के दुठू बिटिया यहीं पतुओ हन जानियो। और नैहरे को होई जाबो हल्लो, जो ना बही तू गरहू गंभीर से वहाँ बाटियो ना, बिहान का सब तुहा तोहरे हिसाबे तौल दे हैं। कम से कम आजकल आने पठे आवत जाती हो तो तोहरो मान सम्मान इज्जत बना है। जानो, तोहरे बहिन रही, तोहर महतारी रही, बात दूसरा, दूसरे घर से आई बाटे। हमार बच्चा, चलो लौट चलो, दुख मुसीबत सबके ऊपर पड़त है, जानियो। यही अपने शरीर अब कान कितना दुख हम काटी ढारन बाटे, अब काट के आज बैठी है। तोहरे बड़े जने देखती हो कैसा है, कहे नहीं चाहिए ऐसे बड़े जने तोहरे बोल दे ना, बूढ़ा हमार जिंदी रहे तो वैसे हमरे जियरा कांटा की जाए। कहाँ जा भैया, जा, जा कहूँ कटोरा ले ले, भीख मांग लाए के खवाओ, जा। जानो, आज ऐसे नहीं है बैठा है, अब कत्थू लायक नहीं है। हाँ, बूढ़ा बुढ़ऊ चढ़ावा बढ़ावा, जानू तब आज एक कत्थू लायक नहीं है। ऐसे कहा करो बहिनी, जैसे करे जंगल में घुन लाग, कुछ नहीं सुनता है। यह कनवा से सुन, यह कनवा से निकाल दी। और मेहरारू, गाँव भर एक मेहरारू पटाए घूमत है। समझ में नहीं आवत कि हड्डिया मसुइया है कि मसुइया में हड्डिया है, लेकिन भतरा काटिन कान का इनके ऊपर देख के दक्ष होई जाती हैं। जानू, उनसे छोड़ाओ तो उन्हें पकड़ के बैठा रहते, उनसे छोड़ाओ तो उन्हें पकड़ लिया था। आज कम से कम तू बीसन बरिस होई गए तुहाँ आए, यह कुल तू देखती हो, और रोज झाँव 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 हुआ था हमारे घरे झगड़ा। जानू, जाओ हमार जीजी, जेही कमवा करिहे तेही मोहाई। गौवा के मेहररुआ चाहत ही कि बैठक किहे रहब, तो हमार कौन किनारा बना करी। अजारे बजारे से सर सामान आइब जाब लाइब कुल आपन करी है, तो अपन बैठक राखत ही। लेकिन वही घरा सुन लियो, घरा जो एक कमवा कह देबो ना तो कहूँ इनके करियाई पिराई, कहूँ पेट पिराई। अरे हमार जीजी, तो तुहू तनी मुस्कियाई के बतुआओ, दोस्त जैसन, गर्लफ्रेंड जैसन। अब तू मेहरारू ऐसा हरदम चढ़िन रहती हो, तो बेचारे वनहु भागा भागा घूमत है। बाकी हमहू अगर जो कोनो कमवा कह दी तो नाही तो नाही करते ना। हाँ, है तो ठीक, मने जरा से ठीक है बेचारू। भतरा काटो नहीं कर, तो तू जाओ, एक काम करो, तू जाओ नैहरे जाओ। हे हमार जीजी, अब तू बड़ी बड़कवा होई के इतना समझाई है ऊंच नीच, तब तहार कहवा तो मनही परी ना। अब चलो, चली हमार जीजी, चली बेर वेर डाली हम।